का भो भैया, मा ऐसे मा अटके बैठे हो चिमिरखियान, मार घुसरे जात हो वही मरे, कुछ भवा मा लोग का बताओ का भवा? मैं एकदम घुसरे जात हो वही मा। का बताई यार, यार हमरे हियाँ घरैतिन मिठाई तैया मार परेशान है। कहा भैया क पूजे चली, भैया का, भैया क पूजा जात है? नहीं भैया, भैया दूज पूजा जात है। वही तो यार, मिठाई तैया मार परेशान है, भैया क पूजे जइहें बतावत है। अरे तो ले आओ, कतनी लावे क है? अरे दुई तीन ठौरे। दुई तीन ठौरे? हाँ। कहात है तीन ठाई मिठाई चलो लेके आवा जाए। है, जानत हो, इनके मेहरुआ कम से कम 10 भाई हुइहैं। हम गए ना इनके बराती तो कम से कम पाँच छह ठाई टहरत रहे, देखा रहा है। उनके बारात गए रहा? नान भरे के रहे ससुर, नप्पुल में दूध पियत रहे, बारात जइहैं उनके। अतने बड़े हो गए देखे हो, उनके बारात जइहैं। हम नान भरे के तो रहेन, मगर हम आप कन्या लेके गए रहा देखावे। उनके बारात जा लेके गई रहा देखावे। चुप्पे बैठे रहो, हमका इनसे बात करे दो, तुम चुप्पे रहो। एक तो बेचारे ऐसे उदास बैठे हैं, चुप, अब तो चुप्पे रहे। हाँ, यूं बताओ भैया, तुम्हें कतने साले हैं? अरे, दुई ठौरे। दुई ठौरे रहे? हाँ। तो तीन चार पीस मिठाई ले जा, खवैयो कि सुंघैयो? सुंघावे कहात है, हमारे डेढ़ पीस ले आयो, लेकिन ये तो कहा हम इंसानियत के नाते तो जइहो हुआँ पइहो तो ना है इंसानियत के नाते, हुआँ तुम्हारा सलौने लदा दे हैं, लाए न पइहो। लदा दे हैं? और का? का लदा दे हैं? अरे सब रुपया उपया पैसा तुमका तना दे दे हैं। अच्छा, हम जानी कुछ औरे लदा दे हैं। नहीं, कुछ और ना लदई हैं। अरे यार, एक ससुररिया वाले का लदई हैं, तीन चार पीस मिठाई लेके जाई। ई बताओ सनकावा, यू सही में घोर गड्ढा है का? तो ये घोरे गड्ढा है। इका देखइन के लागत कि घोर गड्ढा है। हाँ, है तो। यू बताओ भैया, ई कई पीस मिठाई लेके जाए तो पोर परी? पौने ढाई पीस। पौने ढाई पीस? हाँ। कहाँ तक पढ़े हो तुम? नर्सरी फेल और कक्षा आठों फेल। माँ तो बलियान है, माँ चढ़े जात है। हाँ, नर्सरी फेल है, ई बता दी कि आठों तक फेल है। हाँ, नर्सरी फेल, कक्षा आठों फेल। साले नहीं के घोर गड्ढा सार। यार, तुम लोग पता नहीं कौन मेर के हो, हम जानी दोस्त व्यवहारी आवत है, हमार हेल्प करिहैं, तो बेकार हो, हमार अब से मरे जात है, हियाँ हमका तकलीफ है, हियाँ एकदम। हाँ, यू सनकहा, यू सनकहा है। तनकी नहीं कहे, कुछ हमरे बारे में सोचो। कही तो तुम हमें साथे न चला करो, रिकॉर्ड गंदा करा दियो तुम हमार। तुम तो बड़े भोले हो। हम तो, हमार नाम भोले, काम भोले, इनाम भोले, हमार सब कुछ भोले, भोले। भोले हो? हाँ। भोलवा के देखो, बड़ा सीधा है भोलवा। हम तो सीधे हैं, ये हैं। अरे तुम चुपचाप, इनसे ना लड़ो, इनसे ना लड़ो। ये तफसीला जीते रहे, चार ठी कॉलोनी दीन ना है, प्रधानी में जीते रहे तो ही। आ तुम माँ मरे जात, नहीं से लड़े जात हो, सारे जन पट्टा लिए कहा एक बीघा नाम नहीं लिखे, एक बीघा नाम नहीं लिखे। अच्छा, का ई प्रधान जी पट्टवा करा दे हैं? और तुरंते करे हैं, ऐसे साइन करिन, मलियो होइगा तुम्हें नाम पट्टा, तुरंते होइगा, ऐसे झाड़ दे। का हेलवा समझे हो का हो? झरसनी हो जाए, झरसनी बता रहे हो तुम हमका। अरे लिखे हो नहीं, इन कॉलोनी दे दे हैं, अंगूठा लगा दी हो इसे, वही कौसा है। ऐसे चले आओ तो गाय चरा के चले जात हो, कॉलोनी में जाई कसा है भैया, कसा है? ये चीज बताई, अतना पढ़ा है, हाँ, बताई तो अठवा फेल हन, तबो साइन कर लेत है। साइन? ऐसे दबा दिहो चरचराए के, तब तो आई कामे। साइन करिहो उमा, गलत ही करिहो, तुम मरिहो, सब चौपट करिहे। भैया, इनका कुछ बताओ, मरिहे रियगा करिहे, हमहू के रियगा करिहे। हम बताए भैया, ई सनकी है, इका जहाँ नीक काम बताओ, हुआँ जात नहीं है। इक वैसे बताई दे, अंगूठा लगा दी तो कॉलोनी आ जाई। इनसे लड़ना, इनकी ताई बर्फी लाके दे दे, इनसे लड़ना। चल इनके साथ। तो हमका बुला के लावा, अच्छी जगह फंसा दे। भैया, मुर्गा फंस गया, मुर्गा फंस गया, मुर्गा फंस गया। चुप्पे जाओ, मिठाई तुरंते ही मंगा ली, तुरंते ही मंगाओ, जाओ। बाहर से इसे तोरा कहो, कॉलोनी वाली ने दे दी हो का, जल्दी मंगाओ, इसे मंगाओ। हम कही थे जौन तुम दे दबा दे देबे भैया। तुरंते। दे देबे। जौन मिठइवा लाए ना 10 दिन पहिले, उ हमरे नातेदार रिश्तेदार के ताईं लाए ना है, और मिठइवा लाके प्रधनवा के दे देबे। पट्टा हमें नामो हो जाए, बप्पा हमार खुशो हो जइहें। तो यार, तुमका हम मिठइवा दे दे और पट्टा जरूर करवा दियो हमें नाम। हाँ, हाँ, जरूर हो जाई, जरूर हो जाई। चलो फिर। हाँ, उठाओ। हो जाई, तुरंते हो जाई। चलो। प्रधान जी के मिठइवा दे दियो तुम। जाओ, प्रधानो जी का उठाओ। हाँ, उठाओ। लागत है जैसे यही पट्टा करिहैं, हमसे कौनो मतलब नहीं। अरे मिठाई हमका दियो कि इनका दिया हो? आयो है। इनका दे देबो तो तुमका दे दे हलाए के। अच्छा, ला दे हो। नहीं ला, बाद में देबे। 3 साल से तुम्हें हियाँ हम प्रधानी में काम करी थे, तुमका हमें ऊपर भरोसा नहीं है? अरे यार भैया, तुम तो कहाँ रहे हो? चलो फिर घर का चली।